कहते सेठ, सूजी है का? हाँ। यार सेठ, हम कहते ओका इलाज कराओ ना, बैठे में तो ओका तकलीफ देत हो यार। ये साले बहिने पगलवा है, सामान लिखावे आया कि मूड खराब करे यार। का ज्यादा बोलता ही? कौआ बा तू पहले? हाँ, बोले लगा, बता दो। अढ़ैया पे खा लिया, सुसुवैया बस, इनका कोनो काम धंधा ना बा। सुनत बाटे? उठबे? अरे, कहाँ से तूफान आ गया है, हरहरात गया है। तूफान का दोष ना बा, हना लिया पकड़ा एक। फिर तोहार घट के, हैं? ई बतावा, तोहार लाली, लिपस्टिक, पाउडर सब खत्म ही भर हाथ। जब देखा लिपस्टिकिया लगावा थू कि चॉकलेट समझ के करकराई खात थू, हैं? जब देखा तोहार कुछ न कुछ घटला ही रहत। पहले तू ओका देखबे कि नहीं? का देखी, का देखी? इतना तू नैहरे में अपने न लगावे पावत रहू होबू, जितना हियाँ हमसे खर्चा करा के लगवावत हिया। हम कहते पहले पर्ची देखा, ठीक बा? नहीं यार, कुछ पर हमने जाए ना, बता देत ही। पर्ची तो देखत ही, यही पर्चिन में तो हम बिकाई जात ही, बतावत हिया। का जरूरत यह महीना भर के राशन भरावे का? हम रोज रोज दूसरे के मांगे ना जब, ठीक बा? फलाने के जा मरचा मांग लो, फलाने के जा नून ले आवा। अरे हम कहा तही जैसे मान ला महीना में 5 दिन के ओखिया लाइन लेबू तो कुछ हो ना जाए। हम कहते XYZ जितना लिखा बा तेल से लेके मसाला तक लेके आओ चुम मार के, चला जाए हियां से। हम कहा थे पैसो तो ना बा। हम का करी ना बा पैसा, जाए चुम मार के लेके आवा। हम कहा थे मान ला। हम कहते तू उठबे कि नहीं? अरे हमरो बतिया सुनबू महारानी, तूफान से हर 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 लगा देबू। हम कहत रहे मान ले हे बकरिया में से काठी निकाल लीन जाए। का भा? कुछ देखात ना, मैं तोका ना फोटो अभियो ना ला, हमार बकरी ना आँखी तोरे चढ़ी बाटे। ना, आँखी ना चढ़ी है, जौन दिन आँखी चढ़ी के हियाँ ना रहे। यार नहीं लावा है। डालडा, रिफाइंड। जयराम सेठ। जयराम भाई, जयराम। सामान चाहत रहन। का, का बतावा? नोट करा। अच्छा, ज्यादा है का? अरे, बहुत है, तनिक ना आया है। बोला। जवाइन 250 ग्राम। 250 ग्राम जवाइन। हाँ, जीरा 100 ग्राम। जीरा 100 ग्राम। वो कहत है सेठ? हाँ? सूजी है का? हाँ, सूजी है। अरे तो यार, ओके दवाई करावा ना। हाँ, एकदम पागल का बे? हम खाए वाले सूजी की बात करता ही तो। अच्छा यार सेठ, वो असल में यार निकल गया। चला, एक सूजी लिखा जी ना भी, हाँ? हाँ। गुड़ 5 किलो। 5 किलो गुड़। कहो। हाँ। कौनो प्रोग्राम है का? अरे ना है सेठ, अब देखा अगर प्रोग्राम हो तो बताई तो आपका ना। ये हम सोचे यार नेवता ना आया, लेकिन का करबे ना, गुड़म्मा बनाओगे का? हाँ, आम एक सीजन है, मेहरारू मंगाए है, गुड़म्मा बनावत है कि चीनी अम्मा बनावत है, वही जाने। इम लगे हाथ लिख ला, 1 किलो चीनी। 1 किलो चीनी। कहते सेठ सूजी है का? हाँ। यार सेठ, हम कहते ओका इलाज कराओ ना, बैठे में तो ओका तकलीफ देत हो यार। ये साले बहिने पगलवा है, सामान लिखावे आया कि मूड खराब करे यार। यार सेठ, हमारे कहा मतलब आधा किलो सूजी लिखा यार। मैं मार भगा दे, चाहे सामान लेवे चाहे ना, बता देते ही। अरे यार, चाहे देबे चाहे ना, ना लेबो, बात करता है यार, तू ही नहीं यहाँ बड़का। हाँ, जा, चला जा, हियाँ एक दिमाग खराब करे है। तोरे जैसे ग्राहक आइए तो हम पगला जाबे गर्मी में। हाँ, एकदम जानू जान ला, पेड़ के नीचे छहात है। देखा यार, स्विमिंग पूल है बढ़िया। हाँ? का हो? ई स्विमिंग पूल है कि स्विमिंग पूल? अरे वो है यार। वो नवा गड्ढा यार, यार, कैसी बतलाता दिखावा। चुप रहा तू यार। अरे तो भाऊ बे यार, हम कहते हैं। क्यों ना जानू, क्यों ना आए हैं लेकिन बेवड़ा। ओ, हम बेवड़ा ही, हैं? हम बेवड़ा ही? बतलाते का डिस्टर्ब करता अरे है? यार, देखाओ यार, अगर उनके यार काटी बहनों नहीं, हमरो सेट करावा यार। ले देख ले, दूरिये देख। हाँ, ढंग से दिखाया। का बात है, खगोल के यहाँ हो तू सब? तू का करे चला आया मुंह बना के, तू हमका दिखाओ यार, ए। हाँ, अरे सीधा करो यार, फोनवा सीधा करबो यार। अरे यार, हम देखे दे यार। का वाई करती है? रखा जाओ नहीं फोन तो। अब तू फोन रख दो ना, जानू जानू भाई करवाओ। अरे जब देखा ता हम सारे खड़ा ही, का करे पाइप लदे लिहू तू बसवा पर? अरे यार, हमहू जौन तू देखत रहे, उहे हमहू देखे बिना लदे टूट गया, का करी हम? देख ले, ले, देख ले, देख ले। मारे दिन बता देते तो कहा। का कर लेबू? अब आज चप्पलवा निकाल निकाल मारब, जान ला दिमाग खराब कर दे। बहुत उसमें कर लड़त है। हम लड़त ही? तब? या नहीं, हम मारे नहीं। और मार, और मार, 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 मार। मार, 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 मार। ए, बता दे, दबाए दो। मार, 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 मार। मार, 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 कहाँ भगा, मार। मार, मार, मार। रुक जा तो। मार, मार, मार। ए, ए, मार, मार, मार। पकड़ के तू जा। का कर, मार, मार करे है? बचा दे, कानून। अरे गाँव वाले। दू जने हो जा हो। और मर दे तो। अरे छोड़ो, दबाए है। अब बहन भगते तोहरे घरे हम चलब। तोहरे बाप से बताओ, हुआँ स्विमिंग पूल, स्विमिंग पूल करत रहे ने। बताओ जी, भैया। बतला कर हम बताओ। भैया जी, मैं जान का मार। मारा, मारा, मारा। चला, चला, भाई तो काम बताए थे। लेकिन भैया बताए जी, हम बताओ, हम ना। क्या कर देगा तो? पूरा धार दे है, बताओ, अब वो गलती करे तो। कौन गलती करे है यार, का करे है? तू जो ना के भाई बतला रहा, हम चल लगा हो, बतला हो, बताओ। हम बतला के का कर, तू देखे लागे है? अरे बस ऐसे देखे लागे, नहीं बताओ। बताओ। नहीं बताए, फिर बताओ। करे है, हियाँ आ पहले। का बात है? करे, ई बताओ तो, कहे दुकान पे चला, कहे दुकान पे आए ना थे? आवत रहे दुकनिया पे। अब ये तू काल कलौती खेलता है? काल कलौती ना खेले रहे। तो? उन्हें जौन मच्छर बाटे, गिराक मारे न हम कहूँ गड़ावा में। गिराक मारे हैं? हाँ। ऐ कैसे फालतू मार दिया, कुछ गलती करे होबे तू? हम कुछ ना गलती करे, हमार कोनो गलती ना रही। कहाँ बाटेन मच्छर? गाँव अपने घरे। अब तोहार गलती निकले तो हम लतियउबे करब, उनका जाते भाई बताई थी हम। हाँ, हाँ, ठीक है। हाथ ना, ना जल्दी पहले नहाई फटाक से। अरे अम्मी रे। का बताओ, का? हम तो सोचे कतौ भूत ऊत आई गया। अरे भूत जनाबे करब भाई। अब तोका हम भेजे सामान लावे ना, कैसे लौट के आवत बाटा तू? वो असल में ना सामान लावे गए रहे, वो सेठ कहन कि जौन अभियान लइ जाया, तो हम कहे चला कौनो बात ना है ना, एक दिन और मांग लेंगे कतौ। तू झूठ बोलत बाटे ना, अगर मछरी मारे ना, कहाँ पे मछरी मारे जाब हम? अरे मछरी मारे ना अगर है, असल में इस शरीरिया में ना बहुत होत रही खुजली, तो हम कहे तनिक तालाब में लोट ले। हमरे जान छलवा। के आ बोलावत बाई? अब हमका का पता के आ बोलावत है, जा देखा हम धोई ली जा। हाँ, जल्दी धोई के आवा। जा, जा, जा। कबे मछरवा? साले कहाँ है मेहर गुलामा, बाहर निकल। का बा सेठ? कहाँ बाटेन, पहले मच्छर बोलावत बताई। बतिये का भा? आज उनका हम गिराक मारा, पहले उनका बोलावा। का हुआ हो, का हुआ गिराक मरबा से? पीछे हटे बता, पहले हमरे भाई तू मारा काहे? अरे मारे हो यार, काहे ना मारे, हमरे ऊपर चढ़ गिर पड़े पानी में। ओमा गलती ओकर ना हो जाए ना, जब मजबूत ना रहा बास तब गिरा है। का करे टेक लेहन हम कहते, का करे टेक लेहन है? अरे टेक तू खुद ले रहा है। अरे हम ले रहे तो का करे लेहन भाई? ऐसे दुकान पे गए रहे, पगलवा रहे, सूजी ले गए रहे तब। का पगलवा रहे सेठ? इनका सूजी तो मांगत रहे है। अरे वो कहता है सूजी, हमका जब सूजी है तो कहता है जाको दवाई करावा। इनके दिमाग का है? ना है बगैर दिमाग का फायदा भाई, सेठ ऐसा बतावत है ना। तू का उल्टा सीधा काम करे तो तोके भेजे रहे सामान लावे बिना ना। गा रहे सामान देहन ना सेठ, मारे नहीं हमका, मार के बह जाए। तोका कुछ न दे, बाज बाज हमें दुकान पे आया जिन। ना यार सेठ, कहाँ जाब, गाँव में एक दुकान। हाँ, पर कतौ और देखे है। आ जौन भाई करे गिरा है ना, होश में होई जे बताई देते ही। अरे होश में यही, बेहोश में ना है ना सेठ। मारा कपड़ा खराब कर दे हो का एकदम। अरे कपड़ा खराब कर दिन यार, हमरो खराब कर देन। वो खराब करेन है? हाँ, का भगत से पूछा दी के का गलती रही। हमका केस पूछाई जरूरत ना, ना, तू ज्यादा बोलता है, बताई देते हैं। का ज्यादा बोलता ही? तब हुआ बा तू पहले? हाँ, बोले लगा, बता दो, कल से। सेठ, आ जा रे, सेठ, आ जा। दिमाग खराब करी है। सेठ इतना ना मारा। इनका समझाए ले, सही से रहा करे। ओका हम देख लेब सेठ। का? अच्छा, का देख लेबे? का न देख लेब इनका, इनका उठाए पटक देब, कतौ मिल गया रोडे सोडे तो बता देता है। कुछ कह ना पउबे, बता देती तो भौजी के मुँह देखत है, नहीं तो भाई तोका बताई थे। का करे भौजी के मुँह देखत है, का करे देखत है? अरे शांत रहा, जेब में कटे चवन्नी ना बाटे, कतौ थाना वाना में लिखा दइए ना, चलो फिर हो गया। थाने में चवन्नी ना लागत, समझू कि ना, हुआँ सबूत लागत है। ये तो भौजी है, इज्जत करते हैं तो भाई तोका बताई थे हम। अच्छा जा, ज्यादा गरमा ना, समझे कि ना? तोहरे से 52 जने आए, 52 जने गए। अरे कतौ मिल रहा बाहर तोका बताऊ हम। अरे अब बाहर मिलना, घरे से बाहरे नहीं, कुछ कइ ना पउबे सेठ। अरे ओस बाहर कहती है भौजी बाटी। बस वो भौजी बाटी। हम कहते शांत रहबे दू जने कि नहीं? सेठ, इनके तरफ से गलती हम मानत ही। काहे गलती? काहे गलती? जब हम गलती करना, काहे गलती मनबू? ए, तो वह जो बता देता ही तोका। अरे, अब हम लाठी ओठी निकाल लेब सेठ ना, तो भाई, तोहार सेठाई पूरा निकाल देब ही। ए, लाठी निकाल, लाठी निकाल बे। अरे यार, अरे, लाठी निकाल पहले बे। बात सुना। हाँ। भाई ये शांत रहा, अब नहीं तो खून के तोका चलो जाइए एकदम चटनी बनाए के। हम अपने घरे ना इज्जत करी थे। सेठ है ना, यहाँ इज्जत करता है, ये हमारे ना, इनके दुकानी पे हमका उधार सामान लेके आए। तोका कुछ न देब, आज बाद आया जिन। अपने मेहरारू भेजब सेठ। हाँ, भौजी के दे सकी, लेकिन तोहका तो ना देब। बस ठीक है, तो उधार मांगे में तेज है ये। आज चली जाऊ, ले आऊ सामानवा, सूजी उजी। जा, चली जाब, ला देब, ले ले करेरे, ठीक बाटे। अब तो हमसे कहत बाटे, हमरे गर्मी लागत है, लोटे, या तू मार खाए के आए बाटे? हम मार देखा जान जान नाय करे ही। जौन कहे के सही सही बात बता दी, भगत जौन आ, भगत बतलात रहन केहू से, तो वह हम कहा लाओ तनी देख ली, हम बांस बान्हा रहन, जौन खेतवा करिए ये बंसवा रहत है, बान्हा रहन है, हम वही जौन आ टेक लइके हम कहा लाओ देख ली, और इतने में सेठ के भाई, सेठ के भाई लादी लेहन हमरे ऊपर, घचाक से गिर पड़े पानी में। आ तोहरो मन फरके लाग होए बतलाए बिना ना। कहे तो लौंडे सेट करा दे, लेकिन ना कराई सार। अरे, अरे, माँ। और जब आइ गया छुछुआइ के तू। कहाँ घूमे गए रहे? कहाँ गए रहा तू? वहीं पेड़ों की तरह बैठत रहे। वो तो हम जानते हैं पेड़ों की तरह बैठा है। और जौन उनका माई के ले जा, ले जा, सब पैसा कमा के देता है ना, सुधर जाना, ठीक न हो, इहो जान ले तू। कौन माई? उन्हीं जौन बाटी तोहरे एक जनी हऊ। हम कहब, हमका कुछ बनवाए देत ना रहे, उनका ले जा, ले जा, गहना गढ़ा के देत हा तू। के कहत रहन? केहू भी कहा तो ओका बता दे, जाओ से झगड़ा करा तू। हम कहा तू बतलाइत का, देखा तू मोबाइल ले, चेक कर ले, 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 चेक कर ले। हाँ, बतला के डिलीट मार दो, तू बेवकूफ हा ना, हमका लाग देखो मोबाइल ले होइसे। तोरे लगा रही तो फोन आवत, तू देखा तो ना आवत ना। तू आज से मोबाइल ले कतो जाबे ना, मोबाइल ही धइ देबे, तोहका जहाँ मर्जी तहाँ घूमे में बताइ देते ही। मोबाइल दहेज में ना मिली है का, अपना खरीदे, ठीक है ना? अपना खरीदे, आज का करबे, दूसरा से बतलावे जाए के तू? तू का करे, तू कहाँ से तोका शक भूत इतना सवार हो गया है? शक भूत ना है, हमका केहू बताइस तब हमका पता है, शक तो हमरे पहिले से रहन ही। हाँ, अबे तक तो ना कहत रहो, इतना दिन हो गया। हाँ, तो शके रहन है, अबे तक केहू कहे ना रहन, अब केहू कहे लाग हमसे तब हमका यकीन होत बा। एके मतलब वह मच्छरो बताइस का? कैसे तोहका पता है? अरे हम वही बैठा रहे, बीमार हो गए दू जने में, हम वही बीच में लावत रहे ना, इबने कहीं जाते बताए थे झूठ नहीं। हाँ तो बताए बात, लेकिन ई सही आटे, समझा? हमरे दिमाग में है। झूठ नहीं सब बतावत है तू। अरे जब सही हो तक को दिन पकड़ ले तू ना अपने सामने। हाँ तो हमरे से लगा रहा हमेशा तो पकड़ ली ना, खाना खा भरे तो घरे आवत है, बाकी पता ही नहीं रहत तो है। हाँ, ये बैठा रही कोरम तू लखत गया। नहीं कोरम जन बैठा, लेकिन मोबाइल आज से ना लग जाबे, नहीं हो जाला ना, हम मोबाइल लाओ दा, हम बतला। हाँ ना, ले, ये ले, ले, ले। हाँ ठीक बा, तोरा हाथ में मोबाइल ना रहे ना, तू अपने आप सुधर जाबे। जब काम में जा लगा तो दे दे। एक्कौ ना मिले, मोबाइल मिलबे ना करे तोहका, ना कामे जात की ना कुछो, जौन चलाओ को आँख हमरे सामने घरे ही देखे आवे। चला ठीक है, खाना दे, भूख लगी है। चला।